ठीक हो, अब पुकी पकी ना, चार छह बाल्टी पानी चढ़े। अच्छा, अच्छा। हाँ, चार छह बाल्टी पानी चढ़े और इनके इतना सुई लागी। हाँ, देखा जाए। अरे डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का बा, बतावा? आओ डॉक्टर साहब, आपके बहुत हम नाम सुने हैं, चर्चित डॉक्टर साहब हैं ना। हमार नाम डॉक्टर कंपेलू, अच्छे अच्छे के लेलू, जेकी जेकी लेहे सीधा रामघाट और बनारस। साहब, तनी देखें तो। देखे के रुका, अच्छा, तोहार देख लेत हई। का भा तोहे? डॉक्टर साहब, कुछ अच्छा ही ना लगत, भूख प्यास कुछ अच्छा ही ना लगत। घबरा मत, देखत ही। दिलवा ढुकुर ढुकुर करत। कतौ तोहार चक्कर उक्कर तो ना चलत रहा? ना, नाही डॉक्टर साहब। दिलवा लइगे, दिलवा लइगे करत बा। नाही डॉक्टर साहब। दिलवा लइगे, दिलवा लइगे कहत बा एकदम ही। नाही डॉक्टर साहब। रुक जा, तोहार हम फिर चेक कर लेत हई। ठीक है डॉक्टर साहब। दिलवा लइगे, दिलवा लइगे करता, कतौ तोहार चक्कर तो ना चलत रहा? बताया, वही दवाई चलाई, अगर मैं गलत बतउबे, दवाई का खे दे दे तो किडनी फिडनी फेल होइ जाए या लगभग पोके सोके होइ जाए परेशानी। डॉक्टर साहब, रहा, पाँव छोड़ के चली गए। हाँ डॉक्टर साहब, दवाई अच्छे से दे दे। ठीक हो, तो ऐसे बताए देना, अगर हमारी दवाई हम बदल दे, पोके सोके लगबे, किडनी फिडनी बैठ जाए, परेशानी ऊपर से हो जाए। ठीक। हाँ डॉक्टर साहब, सुने रहे मरा आदमी के तू जियाए देता डॉक्टर साहब। तब जनता है हम। हाँ डॉक्टर साहब। हाँ, तो हम एमबीबीएस फेल है। हाँ डॉक्टर साहब। तब ठीक है, टेंशन मत लेता तू। ठीक डॉक्टर। हाँ, दवाई तो हम देत हई। ठीक डॉक्टर। भैया। एक पत्ता लइया दवाई, हाँ डॉक्टर। दू दू गोली खाए के बा। हाँ डॉक्टर। ठीक हो? हाँ। दू दू गोली खाया। ठीक डॉक्टर। और ई सिरप ले ले तू। ठीक। तीन बेला ई के लेवे के बा। ठीक डॉक्टर। एक एक ढक्कन लेवे के बा संझा सुबेरे। ठीक डॉक्टर। ठीक हो ना? ठीक। हाँ, एक खाया और एक पिए। ठीक डॉक्टर। हाँ, अब पिए खाया कायदे से दवाई और समय से खाया, समय से खाना खाया, समय दवाई खाया। गड़बड़ाबे तो फिर हार्ट पर दिक्कत जाए, पोके सोके लगबे तो हमार जिम्मेदारी ना हो। गोली, ई दू दू गोली लेवे के बा साथे में, संझा सुबेरे। ठीक। गरम पानी से ले है गोली, ये गोलियाँ, और एक सिरप ले ले है, ठीक हो? डॉक्टर साहब, कितना रुपया भा? भा कुल 65 रुपया भा। ना होए तो 60 रुपया दे दे। ठीक डॉक्टर साहब। ले डॉक्टर साहब। चला ठीक हो, अच्छा। फिर डॉक्टर साहब आवे के पड़ी? ना, ये दवाई खाया, आराम हो जाए तब आया, फिर ना अगर ना आराम हो तो आया, आराम हो जाए तब ऊपर। ठीक डॉक्टर साहब। ठीक है, चला, चला, अच्छा। ठीक है, चला। ठीक। चला कक्का, तोहार झट दनी डॉक्टर इलाज कैले, पारा फ्री के रसगुल्ला चापत दबाए के, का होए पोकबा न? बूढ़ा अवस्था रही। डॉक्टर कंपेलू, एमबीबीएस फेल, बहुत नाम सुने, डॉक्टर बहुत बढ़िया है। ए डॉक्टर साहब, कहाँ बाए? आवा, बैठे, बैठे, बैठे। डॉक्टर। आवा, आवा थी। हाँ, आवा जल्दी से, कक्का बहुत फैला ले, फैला ले, नहीं तो मार दे पिचकारी। हाँ, सही से बैठा रहा। कक्का गए रहन बनारस। अच्छा, अच्छा। एके मुर्दा लेके। हाँ, हाँ। पान फ्री के, मारन कचौड़ी और 10 ठे गुलाब जामुन। अच्छा। हाँ, रह जा, इनके हम देते ही दवाई। लगा हन फेंके एकदम। ठीक हो, देते भाई, ठीक है, यही टेंशन मतलब, हबड़ा मत। देखा, चेक करे, कतौ गड़बड़ा ना है, ना, चेक करते, चढ़ाव करे। चेक करती है भाई, हबड़ा मत राजू। ये डालडा साहब, डालडा साहब, तई देखा जल्दी करे, बड़ी दिक्कत। डॉक्टर साहब हैं, डालडा साहब ना हैं। अरे डॉक्टर साहब, कक्का हैं। थोड़ा दिमाग गड़बड़ इनकर बा का। हाँ, अरे का बताई डालडा। देखा, देखा डॉक्टर साहब, देखा। डॉक्टर साहब, देखा जल्दी से, एकदम जान से निकला जात रहा है इनका सांस। खचखचात बा सर। खचखचात हो? चापे हन, कुछ लगत करे रे। अरे मारन पान फिर 10 ठे रसगुल्ला चाप देहन। देखे, पिचकारी बहुत तेज मारत रहने। तब हड़र, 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 हड़र करत बा। हाँ, डॉक्टर साहब। कहाँ लगावत है? चुप रहते राजू, हल्ला मचावत है तहूँ। चेक करे में पलट अरे काका, शांत रह। हमरे का चेक काका, चेक करे दे, डॉक्टर साहब हैं, डॉक्टर बहुत प्रसिद्ध, कंपेलू डॉक्टर साहब। अरे बहुत प्रसिद्ध है। एकदम चिल्लात हन, ऐसे लगत हन कि हम कुछ जेकर इलाज करे बान एकदम जल्दी जल्दी देखा ना काका, अब टेन ना हो जाए। कैसन राजू मरीज लिया है, चिल्लात हन खाली। देखा, देखा डॉक्टर साहब। देखत हई, अब इनकर हार्ट ओर्ट में एकदम दिक्कत बा, बुढ़ाई में ना जीभ मानत नाई बा। अरे पावत हन, फ्री चापत चला जात हन, इनके मना करे रहे, ग रहन पायन बेचारा के। देखा, छतिया के उठा है ना। नाहीं उठी ही ना, टेंशन मत ले। लेकिन बुढ़ाई में नहू देखत है ना, जीभ इतनी बड़ी बाय है। देखा, देखा। अरे खात रहन, कम से कम खाए होते हैं राजू। काका, चला ना गया, बाया ना। हाँ। हाँ, देखत हैं डॉक्टर साहब। इनकर बीपी बहुत तेज बा। बा? तो इस सोच कराए ना है। आवा, आवा, ऐसे हो जा, चेक करा। का डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मैं कहाँ चेक करत है? ए, राजू, नहीं तो मशीन यहाँ बा असली तोहार। अरे, देख ले, हड्डिया गए बोहरिया ने। आ, देख ले, देखा, देखा, साहब, रीढ़ का हड्डी हमार। देखा, पिचकारी मार देही, आला उला तोहार कुल खराब हो जाए। डॉक्टर साहब, हटाया नहीं, टूट जाबे। देखा काका, बहुत तेज मारत हैं। ठीक हो, अब पुकी पकी ना है, चार छह बाल्टी पानी चढ़े। अच्छा, अच्छा। हाँ, चार छह बाल्टी पानी चढ़े और इनके इतना सुई लागी। हाँ, देखा जल्दी करा ना, टें न होए। टें न होई, हबड़ा मत ढेर का। ये चाप के खाए बान, फ्री पाए रहन। चापे हन ठीक हो, लेकिन हम कहती है इनकी चढ़ाई दे पावे ना जब पनिया, हाँ। एकदम उठ के दौड़े अरे डॉक्टर साहब, दवाई दे देते, पनिया आई तो अगले दाईं चढ़ो। ये डॉक्टर। दवाइये से काम चला लेबा भाई। हाँ, हाँ, दवाइये देते। अरे डॉक्टर साहब हैं। हाँ, डॉक्टर साहब दिमागवा पैदल हैं। अच्छा। बड़ा बुरा जिन मान। नहीं, बुरा ना है, लेकिन तहार बात पता न कौन मजी इतना खाए लिए रहे, लेकिन हमसे और खवान नहीं खाए। डॉक्टर साहब, जल्दी करा। हबड़ा मत राजू, तुम्हें दौड़े लगी, घोड़ा होइ जाई। हाँ, जल्दी। 5 मिनट घोड़ा होइ जाई, जान ले। खाई ले ही राजू, न जनही मरब कि जियब यार। देखा, एयर ओवर न रहे ना बुढ़वा, अगर गड़बड़ाए तो सारे मारो नहीं हमें। पलटा ना, पलटा फट से। आओ काका, ऐसे हो जा। अरे डॉक्टर साहब, हथवा में लगाए दे। अरे हाथे वाली सुई ना, अरे राजू। चुतरे में लगे, चुतरे में लगा था सुई, चुतरे में लगे, ये बहुत तेज। हाँ, ठीक। अरे अरे पकड़ो। रुका रहा, रुका रहा। होई गे, होई गे, होई गे, होई गे। भाई, मला, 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 मला। होई गे, होई गे। बहुत जहरीली दवाई हो, बहुत फट से ठीक ही। हाँ, हाँ। काका, अब दौड़े लगबे, फिर पाइबे 10 ठे और मरबे। टेंशन जे ले है। अरे, कौन है डॉक्टर के लेके आए हैं? रह जा, पानी चढ़ा दिया, और आराम हो जाए। भैंसी की नाई जैसे चौंके सब आप। अरे डॉक्टर, कंपेलू, एमबीबीएस फेल हैं डॉक्टर, बहुत प्रसिद्ध हैं। अरे, टेंशन जे लिए काका, एकदम ठीक हो काका के बिना स्वर्ग में जाए से पहले पधारवाई देवे तो। ठीक हो भाई, चढ़िए तो पानी है, एकदम आराम हो जाए। हबड़ा तो मत जाए, एकदम तू टेंशन मत ले। डॉक्टर साहब, पनिया अगले दाएं चढ़ाए, आराम हो जाए ना, सुइया लगाए है। अब हाँ, आराम हो जाए, दवाई दे दी तुमसे खाए। हाँ, हाँ, दवाइया दे दे। ये दवाई पैरासीटामॉल, एक एक खियौबे, दर्द एकदम भाग जाए, आराम हो जाए, ठीक हो? अच्छा, अच्छा। संझा सुबेरे तीन बेला दे, शाम तीन बेला दे, नहीं, एक गोली का गोली खाए के बा। ये डॉक्टर साहब, हमें पहिया सीटामॉल दे। अरे पहिया ना यार। पहिया ना है मर्दे, ई हउए राजू, तहूँ सब यार गजब, कौन मरीज लेके आवत है यार? 75 है, तनी दिमाग से। पैरासीटामॉल है। ए काका, देखा संझा सुबेरे खाए, चूस समझ के अगली दाएं मतिन फिर जिन फाका लगे 55 ठे। ठीक है, हाँ, ज्यादा दवाई खिउआ पर समझे जाए भाई, हम ना जाने। ओके, जिन ओथा करे। अच्छा। ए, संझा सुबेरे खाए। चला आवा, चला। ठीक है। सिरप उरप ना देबा रक्षा। हाँ, एक सिरप ले ले। हाँ। एक ही पियाया है, ठीक है, यही से दे। देखा था ना ढक्कन? यही से 50-50 ml दे है, ठीक है ना? अरे डॉक्टर साहब, अगले दाईं जौन आए ना रहे, सिरपवा दे रहे ना, जोन्हरी के रोटी गिराए के चोटा समझ के मार देहन। उ त हम करे, तब गड़िए इनकर बात बा, कहे रहे। अरे डॉक्टर साहब, समझा तीन बेला दवाई का ढक्कन तो पान चोटा मतिन चाप देहन एकदम। तब गांड बात बन का गड़िए जल्दी रुकबो न करे यार। ए काका, अगले दाईं मतिन जिन मारे, समझे? बच्ची, ऐसे में जोन्हरी के रोटी बहुत बढ़िया लागत। हाँ, चोटा जिन समझ के गिरा ले है। सिरप हौ राजू, सिरप हौ, चोटा ना आवे यार। मीठ लगत है ना? मीठ, बहुत मीठ है। तब ये चोटा समझ के कश्मीरी सेब मिलावा हो, मन ओकर जूस मिलावा हो, तो सब ताकत के सिरप दे रहे, तो सब चोटा समझ के मार देता है। चला डॉक्टर साहब, कै रुपये भा? पैसा होइ गया हो, 40 रुपया भा हो। डॉक्टर साहब, इनके देखे पलटा रहे ना, आज तुरंते पैसा लेहे ना बा, लिख ली है। चला अच्छा, डायरी में लिख लेत हई। चला ठीक है, चला काका। अरे काका, चला, चला, देखिए पारी जिन चोटा लगा के मार दी है। जोन्हरी क पाइबे रोटी? अरे बच्चा, ई का करी?